अरे मर्दे, खरवसवे में हमसे बियाह कराए डारत हौ, कम से कम पैंट वैंट पहिन ले होते, इतना जल्दी आएगा हो। काहे? सुपवा बोले तो बोले, चलनियो बोले, जौने 72 छेद अपना पहिने हो, का हो पंडित जी? अरे वह आँची के किनारे है, तू कराओ पंडित बियाह हाली। दोनों बड़े जल्दी में हैं। बरा पच्छ अपना नाम लिया, अपन नाव लियो बाऊ। खुरपाहे। कन्या पक्ष से अपन नाव लियो, गोत्र का नाव लियो, चाहे मनमा चाहे वैसा। पछुआहा। गौतर है हमार भारद्वाज। मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलम तनोहरि। एक दूसरे के जयमाल गलिया मा डाल दियो, हमार दक्षिणा दे दियो। हम तोहरे गटैया मा डारेन हो, अब तू हमरे डारो। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवः सर्वकार्येषु सर्वदा। अग्नि का साक्षी मानि के खुरपाहे और पछुआहा के बियाह होई गए। चलो, धार्मिक रीति रिवाज से विवाह संपन्न होई गए। हे, बियाहवा संपन्न होई गहो, मुड़वा ऊपर करो। अरे तुहू अपन मुड़वा ऊपर करो, एक दूसरे का हाथ पकड़े हो। पकड़ लो पछुआहा, कस के पकड़ लियो। पकड़िए है, पकड़िए है। 40-45 साल के उम्र मा पतुआ घरे बैठी बाय, बियाह कैलिहीन, हाथ पकड़े हो तो कब्बो न छोड़े, भर्भस्त स्वाहा। देखो हो, पंडित जी कहत हैं, कब्बो न हाथ पकड़े हो तो छोड़ेव, छोड़ेव ना जानेव। नाई छोड़ब, नाई छोड़ब। अरे अब खाली अपने मेहररुए का तकबो, तनिक हमरे ओर ताको। ए, ए, अरे हमरही वरिया खाली ना ताको, पंडित जी के वरिया ताक दो, भला भा कहत हवै। पंडितवा तो पेट भर तकहू नहीं देत तुहैं। चलो घरे हाली। हाँ पंडित जी बोलो। यह कहित है कि आज तकुल कौनो पंडित पूरे उत्तर प्रदेश में ऐसा नाई पैदा भा जौन खरवास में बियाह कराई दियो हो अपने घरे। अपने घरे बुलाए के दोनों जने का बियाह संपन्न करवाएन है। और हई झालर वालर हमरे घरे रखा रहा, एका सजवाए दिहन है। दिवलिया में हर साल सजाए जात है, उजार के धई दीत है, फिर वह सजाए दियत है। और तोहरे लोग के नाते फिर से बहरा निकाल के सजाएन है। और अलाव जलवाएन है, चंदन का लकड़ी मंगाई का, यह कुल का ब्याज चुकाए दिहो तब जायो। पंडित जी उधारे जानो, काहे से जौन कुछ रुपया पैसा चोरौधा धरे रहन, ओका सुहाग रात मा एन्हे मुँह देखा करती हार खरीद दिहन है। अरे ऐसा कैसा है? अरे थवई गिरी करत है, मिस्त्री हुआ, चार रोज कहूँ घर जोड़ दीहैं, बनाए दीहैं, दे दीहैं तहार रुपया। मने ई तोहरे बाल बच्चे रहे, बियाह करे कतना शौक रहा, पंडित का देवे करती नाई रहा तोहरे। यस जानी तो हम बियाहवे न कराइत, हम तो जानी गरज का मारा हो मुँह मांगा दियबो। चले दियो ना पंडित जी, आज चले दियो हमरे लोग का, आशीर्वाद दियो, जोड़ी बना रहे, उज्जर उज्जर गोरहर गोरहर लड़के हमरे अब हुआ आगे। काहे से कि पहिलकी मेहररुआ हमार करिया रही, तो वसे कुल करिए करिया लड़के भा है यकुअर से। मेहररुआ तहार 45-46 साल से कम के नाई लागती बाय, 2-4 साल में 50 साल का होई जाई, तुहाँ गोरहर लड़कन चाही। कहो पंडित, काहे सरापत हो हम्मे? सही बताई था पंडित जी, जौन लड़कवे हम्मे परा रहे, वन्हन तो गोरहर हैं, और जौन महतारी के परा रहे, वन्हन करिया हैं। दोनों बेटउवे करिया हैं, दोनों बिटियवे गोरहर ही। जौन गोरहर ही हमार दोनों बिटियवे, वो हम्मे परी रही। और अब से तो जैठू होइहैं, तैठू गोरहरे होइहैं, करिया एक्को नहीं, काहे से गोरहर मेहरारू से कैली है ना। आशीर्वाद दियो पंडित जी कि आज के नवे महीना खिलावा जा हमरे लोग। अरे जाओ पतोहिया घर में हलई दी। हैं, हमरे नाव खेत बारी जमीन जायदाद पेड़ पल्लो, अभी पतोहिया क्या हुआ? अरे पतोहिया अभी हम सोठ मसाला पीस पीस दिया करी पंडित जी, अभी देखा करो पछुआहा होई पछुआहा। अरे तो पतोहियो कम नाई बा, नरतहो भी हम ही पंडित बना रहन, गए रहन बियाह, वो हर बतियम कहाइली कोयली देवी होई कोयली देवी। अरे तो वह हमार सासू हो कि हम उनका सासू होई? पंडित जी लागत बा बड़ा ठंडी, चले दियो हम्मे। आगी के किनारे तू खड़ा हो और तोहरे ठंडी लागत है। अरे जाए देबो, तुहे जौन चाही तौन मिल जाई पंडित जी। हाँ पंडित जी, अपने पछुआहिया का कसम खाक कही था। देखो, अब हमार मरद हमार कसम खाए लेहिन, तो तुहे मिली जौन कहत हो। अच्छा जाओ, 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 यहाँ से नहीं हमरे लाग जाई हथकड़ी, खरवासे में बियाह करवाई लियो दोनों जने। और जाए का तो जात हो, लेकिन अगर तोहरे लोग का लड़के बाले पूछिन कि खरवसवे मा कवन सार पंडित बियाह कराइस, तो हमार नाव कतई ना लिहो, एका बताई देत हई पहिले। आ जाओ पंडित जी, लड़कन सारन का छोटइयस डेरवाए रहत रहन, उनका हिम्मत नाई परी कुछ पूछे। हाँ, मने बाप ये हुआ कि इनका लड़कवे इनका बाप हुआ। जाओ, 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 तोहरे लोग का मालिक अब भगवान है। चलो थी पछुआहा, बकिर तो केहू से डरायो ना, ठीक है? चलो, चलो, तहार साथ है तो केहू के नहीं डराब। पंडित जी प्रणाम, यो सुखी रहो, सौभाग्यवती रहे तहार पत्नी। पछुआहिया, पंडित जी के गोड़ धई का आशीर्वाद ले लियो। पंडित जी गोड़ धरी था। जियो जियो, सदा सुहागिन रहो। चलो धरन गोड़ दिहिन आशीर्वाद। जाओ सरऊ जाओ, अब आरती उतारी पतुआ। मने बाऊ बिहवा करावे गए रहन इनके बेटवा के, उम्मियर पतुआ बाहर हट, अब्बे देखियो। सरऊ बिहवा सा रहे। यस सर, लपकल जात हमारी खुशी। जाओ, जाओ, जाओ। ये डोलचिया, चल नई की मम्मी आए गोड़ धर। अरे बप्पा, हमार जरूरी रहा कि तहार? ए पतुआ, मूड़े पर से बक्सा हमरे उठाओ, चलो घर में धरो। ए हे, ये हमन सुब्बा मना रहे, कोयली देवी होई, कोयली देवी जानियो। वह चाहत हो कि अब गुहार लगाई, जोर जोर गांव भर का जुटाई ली। का होई हो, ई तो एको बात नाहीं मानी, कौन मेर पतोह है ई? अरे तहार सासु हो, तुहा ऐसे बोले के चाही? काहे, तो हमार सासु हो तो ई तीनों बक्सवा जौन मुड़वा परे धरे ही हम्मा करती लाही का? लागत है भौजी बड़ा गरहुअर चीज नईकी मम्मी लाही तुहा करती मुँह देखौआ देवे क। चला कम से कम नईकी मम्मी तो तू कहियो। ऐसा नईकी मम्मी कहो। डर नाई लागत हो? तोहरिया नाई डर लागत हो? सास के सामने करिहाई फाड़ धई के ताने खड़ी ही। बड़े खराब या मनई के पाले परी तू। कोयली देवी होई, कोयली देवी। तो हमहू पछुआहा होई, पछुआहा। बहुत खराब सास के पाले परी तू। अहिरिया मोरी मैया, नरदहवा का बप्पा खुरपाहे कइला है दादा दूसर बियाह। अरे हे दखिनहिया हे, अरे दौरिया रे दौरिया हे दिया। अरे ये मोरी मैया, कइला है दादा। दादा, गौवा गढ़ियावा देखी तो काव कही? के हुआ हो दुई जनी कहत ही गौवा गढ़ियावा देखी तो काव कही? पा लागी भौजी, भौजी हुआ हो। बड़की जीजी, गोड़ धरी था। हमरी मैया ही मेर रघाई का बोली। दई दियो, दई दियो बड़की माई आशीर्वाद। बढ़िया ही आशीर्वाद लेवे वाली। अब बच्चा मांगत ही आशीर्वाद तो दई देत हई। सरापब तो नाई ठीक परी, जे सुखी रहो। चलो पैलगी कइहन झूठो। ए हे, कहाँ चलबू? जाओ कहूँ कुरिया छपरा छाई कर रहो दोनों जने। देखत हू भौजी लोग, कैसन दीदक चप्पल पतोह बाय। अब बाबू देखत हो गाँव गढ़ी के मेहरारू पीछे करिहाई फाड़ धै धै खड़ी होई के देखत ही तमाशा। देखावत है, देखावत है, तब सब देखत है। भौजी, जान परत है हमार कुछ हइये ना है घर मा। दबेव ना हो, दबेव ना, डेरायो ना, नहीं डेरवा ले जाई पतोहिया। पहिल दिन अगर डेराने हो तो रोज डेराए के परी। अब बाबू मने तो का करे कइ लिहे रहो, मने देखो जवान जुहान तोहरे बिटिया ही, जवान जुहान तोहरे एक ठो और बेटवा बियाह खाए, पतोह रहबै किहिस बनावत खियावत, तार कटी जात। वह तो दादा, ये सुनत हो, तू कहि दियो कि सभे अपने अपने बाझ जाती तो हमार के देखत। कही था, कही था। बड़की भौजी ऐसन है ना कि सभे अपने अपने में बाझ जात तो बताओ हमार के देखत। बिटिया के बियाह कइ दी तू अपने घरे दुआरे चली जात, छोटके बेटो के बियाह कइ दी तू अपने मेहरारू के साथे रहत, बड़का अपने मेहरारू के साथे रहत, तो हमें के दुई कवर दियत? ओ देखो बड़की माई, भला हम दुई कवर एन्हे ना बना के दीत? ता कहो सोझ पतोह नाई है। ए डलची, ए डलची, दबा नाई जाई। हाँ रे भौजी। भौजी देखो, कहे सुने का तो गांव भर बहुत कुछ कही है सुनी है, बकिर तो एका नाई जनती तू, जब सब अपने अपने बाझ जाता है और बुढ़ौती में हम आराम बेराम होइत तो हम ही सबका बोझ लागे लागित, और कम से कम अपन मेहरारू रही तो दुई कौर बना खवाए तो दी। बारिया मा डाई लगा लगा जवान बना है दोनों जने। तोहरो कहबवा ठीक है बाबू, बकिर तो बिटियो बियाह कर दे तो पतोहिया रहल, तो कौन जरूरी रहा? जानत हो, इनके लोग हो पटीदार नाई नीक लागत है, तू बियाह कर लिया हो, ये खात ही देख के जरत ही। सोचत ही है जवान जुहान सुंदर के मेहरारू लाए। हाँ, पतोहियो जरत ही तुहा देखे। पतोहिया तो एहनाते जरत ही, अपना कोयली ही हम गोरहर है। ढकिया वकिया के चलो घर मा जाने हो, तोहरो हक है। अरे जीजी, देखा के सलाह करत ही। हम तो सोची थे ना रे दखिनहिया, गांव भर कहूँ इनके लोग के फेवर मा ना होई जाए। आखिर सब यह कही है कि जब कैला है तो कहाँ अब जाए, यही से चल हमरो यह कह दिया जाए। कहक परबा करी दादा। चलो जीजी कहो। ये बाऊ खुरपाहे, जब धनुष में से तीर निकल गया तो वापस ना आई। अब जब बाऊ कइन लिहे हो तो चाहे जाओ घर मा और चाहे कहूँ बहरा, कुरिया सुरिया छाक रहो दादा, अब तो साथे रहबा करबो। बड़की माई अगर ठिकाने रही है तब तो चले घर मा, नाई तो जाए कुरिया सुरिया छाक बहरे रहे। अरे हम का ठिकाने रहब, तू पतोह घत रहो तो हम सासु घत रहब, बात खत्म। ए जीजी, अबे कोयली का इतना नाई पता है कि कुल बुढ़वे के नाव है खेती बाड़ी। हाँ, कहूँ बुढ़वे कह दे उल्टा तोहरे लोग निकल जाए तो का करिए नन? निक समझाया चुप्पे से दखिनहिया तो कनवा मा। ए जीजी फुरे कहती हूँ। अरे ये दुल्हनिया बच्चा दिमाग से काम लेवा, आखिर बियाही आए बाटे, तो अब का करबू? कहूँ बैलाए देबू, तो रहिए अब सथवे। का करी बड़की माई बताओ? जाए दो, जाए दो बच्चा, घर मा जाए दो, अभी बुढ़वे के नाव तोहरे कुल है खेती बाड़ी, अभी तोहरे लोग का कुछ नहीं हुए। तोहरे ही लोग का बाहरे निकाल दे तो का करबू? बतिया तो सही है कहा थी छोटकी काकी। हाँ तो बच्चा दिमाग से काम ले, दिमाग से नहीं तो कुल यही के नाव लिख दी है, रह जाबो तोहरे लोग ऐसा है। ठीक है, ठीक है बड़की माई, तू अपने जगह ये चलो तो हम कुछ बोली। हाँ, हाँ, चली था। आओ कहियो। कह दिहन जीजी, कह दिहन, कुल कह दिहन जैसे कहे के रहा। काऊ मने दुआरा छेके खड़ी हो, नाई जाए देबो घरम? जाओ, जाओ, लेकिन वह पच्छू वाला कमरा ये ली है, अपन कमरा नाई देब हम। तो का भा पछुआ है, इनका नौवा है, पच्छू वाला कमरा वो पाए जाई है। ई का भौजी, जाए दिए थू घरम? ये सुनो अभी तो चुप रहो, कुछ नहीं जाना थी, बाद में बताई। ठीक है भौजी, ठीक है। और एक बात और सुन लियो, घर मा चलित तो है, अभी तू नई नई पतोह है आयो, जितना कहब हमरे कहे पर चल्यो, हमरो शौक तनी पूरा हो कि जेठ बड़ी पतोह है हमरे ही। हाँ, तो तुहू हमार बूढ़ा जैसे रही, वैसे हमरे साथे रहो, कि जने हमहू जानी कि हमार बूढ़ा भी हई। हाँ, हाँ, ठीक है, हम गाँव गढ़ी का तमाशा ना देखावे खाए। दिमाग सेती सभे रहत जायो। नईकी मम्मी हमार बियाह कब करबे? अरे अभी अपने बियाह का है घर में हाली। देखा बूढ़ा ऐसन है ना, अबही हमरे हाथे का मेहनी छुटा ना आई है, ऐसे तू आई गयू। हाँ तो बात बराबर है, तुहू दुल्हन हमहू। बात कैसे बराबर है? तहार एक बियाह है और भर है, तहार मरद छोड़ी से तो हमार बुढ़ऊ लेके आइन है। अरे तो ये है दुल्हन बन के आइन तो बात बराबर है ना। गजब रे दखिनैया। अरे जीजी, हमसे उमिरिया मा बड़िए होई। हाँ, तब का, एक मरद छोड़े रहा दूसरे पाई तो तुहसे तो बड़ी होबा करा, चेहरवा नाहीं देखते झुर्री परा है। अरे ऐसे गरहुआई हम? चलो बूढ़ा, चलो दादा, काहे गरहुआबू, जानित है मुँह देखावा हम देवे करती धरे ही वही में कुछ। हाँ, बड़ी होशियार है, ना दे दिया। चलो, चलो, पहिले घर मा लइ चलो, जौन आटी जूरी देबे करब। दखिनहिया, कोयली कुछ मुँह देखावा पाई रे। पहिले के मर्दा का जेवरिया गहनवा ला हुई वही। सही कहे दखिनहिया। जाओ, जाओ, जाए दो दुल्हन, जाए दो। का करी भैया लोग, बहिनी लोग, मजबूरी मा घर मा जाए देत हई, मना तो नाई रहा। बकिर तो इन्हीं के नाव खेती बारी है, लड़कन का कुछ ना मिलत ही नाते सोचित है जाए दियो। हाँ, अब जे गए ऊपर ते गए, अब नई कहानी हर देखियो सब है। चलो, चलो, ताको ना, नहीं फिर कौनो अड़ंगा फंस जाए बीचे मा। आओ, आओ, चलो। खड़ी होई के ताको ना, चलो बताओ, पछुआ लंगिया वाला कोठरिया कहाँ है? चलती ना, अब्बा जानी जाबू कहाँ है। चल पछुआ, चल, हम साथे हई तो हम बताइब ना। पछुआ, हाँ, पछुआ लंगिया कोठरी पई है। यस जल्दी आना रहे, जगह में पहले बियाह चला गए रहे।